का हो, तू 4 दिन से नौकरी छुट्टी लइके आवा है, और तूसे हम तीन चार बार कहिन बेटवा कि चला जा अपने चाचा से मिल आवा, उनके तबीयत खराब रहत है। है काका, उनके मुहारे हम जाब ना। हमका उ दिन याद है जब हम पढ़ाई करते हैं, जौन जौन ताना मारत रहे, कहत रहे बेहल्ला है, नौकरी तुहे ना मिले, और उ दिन हम भूल जाबे? बतावत है। ऐसा है बेटवा, तू बहुत स्मार्ट ना बना। 4 दिन से नौकरी पाइगा है ना, तो बहुत घमंड में ना रहा। तुहे अगर वो ताना ना मारे होते ऐसे ना, तो नौकरी ना पउत्या, समझ्या? नौकरी पावे में उनके बहुत बड़ा योगदान है। वह तुहे रोज ताना ना मारते, तोहार रोज बुराई ना करते, तो तोहरे दिमाग में चढ़त ना। तबे तोहरे दिमाग में चढ़ा है, तो गया तू पढ़ाई करे है, कहा अब हम पढ़ के मानब, हम नौकरी लइके मानब, तब गया नौकरी पाया है। समझत है? कबो कबो ऐसा होत है, वो भले तोहार बुरा सोचे, लेकिन उनके बुरा सोचब तोहरे लिए अच्छा बा, तो आज तू नौकरी पाया है। तू हमका बड़े बतावत है। जा, वो खटिया परा उनके, पहले आशीर्वाद लेके आ। भाग! नौकरी पाए गए, घमंड होइ गया है।